जिज्जी, कहाँ गए रहे हो? अरे बहिनी, कहूँ गया नाहीं बहन, जात रहे वही गोभिया खेतवा रखावइ, बड़ा कुल कौआ चिरई ओका गोभिया फुलवा ना मार ठड़वा से फोड़ डारत है। अब कौआ चिरई त बतिया छोड़ा बहिनी, मनइया जवन मेर निपाटत हैं कि तुसे का बताई। बताई, इतना मेहनत लगाए बहिनी जोतउ बोअउ, अब खाई जोनी चोरा चोरा सब खाई डारइ, कोनो उतीरा होए हुआ। तब जिज्जी, उ तो हइये बाय। या जिज्जी, तनी हमारा बहुत दिन से गोभी खाए मन कहत रहा, तनिका दइ दिहतिउ। त सोचन हा का उसिया के रे, आ थोड़ा पकौड़ी बनाए डरतियन। कहाँ बहिनी, कहाँ रहिन ना गा हमरे खेतवा मइहाँ, मार चोराए डारे हैं। आ जवन कुछ बचत बा तवन चिरइये कौआ मार गोबियाए डारे हैं। कहूँ मुश्किल से होई त चार पाँच फूल चाहे हुए। सोचन हम नंद कइहाँ दइ दिया बाई, त बचबे नाहीं करे, तब का होती बहिनी, दुइ चार ठो दइ नाहीं जात है, और ज्यादा कुले हइये नाहीं। अरे जिज्जी, कौनो बात नाहीं बाय तौ। हाँ बहिनी, काव कही, मांगी बड़ा पछताई भा हमरे। जाई तो तनका देखी हुआ जाई, जवन बचा है तवन निपाट डरी है सभे। हाँ, हाँ जिज्जी, जाओ। बतारी काटो नहीं के मनिया बहिन भी नहने देख के आया ना बहिरवा गेन नहा। मारे पूरा खेतवा कसा भाई, केतना झूठ बोलत बा ये नहरे लोग। देखो, हाय रे मोरी मैया, न मरियो न मरे साथे गई भतारी काटो तू। या जिज्जी, का भई बाय हुआ? कहाँ है वो पुरबहा? या जिज्जी, खरियान में ना गोबर ठोके, हम कन ठोके आई, तनिका घाम है का है, तो जाई ठोके आई ना, तो का जिज्जी बदरी उतरी भइला जो ना बीच में तो झुराई ना। हाँ, ठीक कहू। का भई बाय, का बरबरात रही, का गरियावत रही, सुने है ना? या बहिनी, अब जुलुआ नाय बाकी बाय हुआ, वही कहत रहन, तनी मोटका से हम कहन, हमें दुई फूल गोभी दे दिया हुआ, बड़ा मन कहत रहा खाए कइहाँ, तब बजरिया में की का हमारा रावत नाई है, आवत है, लेकिन तब बजरिया में की जीव डरान ना था कि ले दवाई बीरा पर रहता त खाए मना नाई कहत है। हाँ जिज्जी, उ त कहियो बहुत नीक है, बड़ा दवाई बीरा छोड़ा रहत है हुआ गोभियन मइहाँ। हाँ बहिनी, त वही कहन हमें तनी दुई फूल गोभी दे देते हो। वास्तव मारिया बखान के मारे वो बियान रहे, हमरे इतना रहा, उतना चोराए गा, उतना चिरई कौआ खा लीन। त मनी वहाय हम मुँहा मना पायन, त हम कहन हमन तनी दुई फूल दे दियो हुआ। आए बहिनी, मुँहे जवन चटकना मारिन, तुसे बताए दे बाई कि का कही, ना हमसे हंसत बने, ना हमसे रुआवत बने बहिनी। तब जिज्जी का कहिन, दिया बाई कि ना दिया बाई? अरे तोहरा भला बाई बहिनी, कहिन ना, अरे आ बहिनी, हमें दुई चार फूल बचा रहा, और नंद का सोचन ना दिया कइहाँ, तब ना हो ना दिया बाई। कहा बहिनी, तोरा गोभी खत्ती हम मरित बाई, आए? गलत कही तो कहा बहिनी पुरबहा। नाही जिज्जी। अरे जिज्जी, वकरे हाथे जब पाए जाते जानो, दूसर जनम पावत, तुसे बताइत बाई। नाही बहिनी, जवन मेर हमरे मुँहे कहिन बहिनी, कि मारी हम शरमाए गेन को, हाँ बहिनी, हम ना भरे लड़का होई का दहुआ। अरे नाही जिज्जी, मार बिगहा भर गोभी बोए है, लेकिन भतार काटी कब्बो जिंदगी में ना देखो, घरे बगलिए रहित है कि एक फूल गोभी पकड़ाए जाए। मार हमें इतना लौकी तरबई लाग रहा, मार बरखा भरी। इन्ना भतारी काटो का हम झौआ झौआ दिया तो रहे, लेकिन कब्बो नाई कहे आई भतार काटी कि एक फूल गोभी ले तुहूँ बनाए लियो। नाहीं बहिनी, ऐसा मनई का दिया ही ना चाहिए, हम तो कसम खाइ लेन। अरे अब हमहू धीरे धीरे सीख गेन हुआ, अब केहू भतार काटिन का एक तिनका ना दिया भाई हम। मैं इतना कुंजरू फरा रहा, टोला भरे में बाटे हन, गलत कही तब कहाओ। नाही जिज्जी, जे दिया ते कहा जाई जिज्जी, जे ना दिया ते ना कहा जाई। तब वो है बहिनी। या जिज्जी, हम तो कहत बाय ना कि का बोलत बाय, चलो आज भी नहिने उठ के बहिरे उधरिया खेते मइहाँ, और मार निपाट बहाई डाला जाए गोभिया इनके, हम तो कहत बाय, सही कहत जिज्जी, गलत नाहीं कहे हयन। यहाँ तनका तोहरा मना मुहा पायन तो तोहरा मुहा कह दे, न तो आज हम अकेले जइबे रहन। नाही बहिनी, हमहू सोचत रहे हुआ, लेकिन यहाँ सोचत रहे कि केहू देख लियई तो लड़ाई भिड़ाई दियई। अब तो तोहरे साथे होई गई भई, तो दू दू जनी होई जावत जाई, तो निपाट बहाई डाला जाई गोभियन के भतारी काटो के, दिए चाहे ना दिए। आई हाँ, कब तक सिधाई देखइबो? मार लालच लागत बा, नदिया बहिरवा जाओ खेतवा तब। तब जीजी, वह तो हमहू कहत रहन, चलो चढ़ाई लावा जाए और दुई चार दिन बनावा जाए, निछान गोभिये बनावा जाए, तब ना खत्म होई। हाँ रे, सही कहत है, चलो रे, चढ़ाई लावा जाए। ये रे, अनहरिया नीचवा दिखा बड़ा पोड़ पोड़ लाग बा, वकरा फुलवा काटो। मार छोटवर का काटे बहाया डारता है यो। नाही जीजी, बड़वर का कटबो तो जाता जगह खाली हो जाए तो जल्दी जान जाए भतारी काटी, जानत नाही है यो तू। हाँ, हाँ, ठीक बा, तो जल्दी जल्दी काटो। ए तसला कुरैया अनहरिया खलरिया मइहाँ, अहरिया मइहाँ कुरैया अनहरिया। और एक तसला यहाँ जाए कुरैया, तो अब से तू मुड़े धरा तो हम काटी, तू नाही काट पावत है यो। ना जीजी, यार निपट बहाड़ा, तू काटे बात करता ही मैं। जितना ये दिहिन ना बा खाए का यहाँ, उतना यहाँ छोड़ब ना, यक्का फूल ना छोड़ा त हमार ना पर बहाना है। हाँ तब, यक्का ठो ना रे आए कि चीख लियो। अरे मोरी माई, इनरा दोनों के देखत नहीं हमरे खेतवा में कैसे हले काटत हईन। अहि रे मोरी मैया, अरे अब जुग जमाना देखा ना दिया तो घर चढ़ी आवे खाए। अरे मोरी मैया रे दादा। हे, क्या हुआ बहिनी, आय? ई खेतवा में काहे हली हयू? तू क्या हुआ? मने हमरे खेतवा में खड़ी पूछत हयू हम इनसे कि क्या हुआ है? मरी आया बाटे गोभी खरीदे, वह काटी थे अपन गोभी और का। अच्छा बहिनी, तैं दुई फूल हमहू दे दिया हुआ। अच्छा जा, ये हमरा दिए भरे ना बाटे, बेचैन भरे फैजापुरी आ जाए तब जानम। इतना मेहनत करके बोयन जोतन बाटे, इन्हें दिए खत्ती। तोहरा से नकटिन पहुँच जाता है इन्हें। ऐसे ही ना मटकना बाटिन तोहरे नियत हमरे गाँव में यहाँ, जिससे दूसरे देखत बाई तो तरवस लाग जात बाई उनके, ये अपन दियत परान नहीं करत बाई। तू काटा हो, इन्हें कुल के मन के न लागव, न तो अब लेबरवो चला जइहें लेके जाबो न करें को भैया। अब नहीं जुग बाकी भतारी काटा में के अनहरिया देखा तनी मुड़ी के मटकाई हुई हम जाने, पकड़ टंगरिया के एकदम के फार बहाई दिया बाई। बड़की जिज्जी हो, हाँ रे जिज्जी, अरे जिज्जी, हम ऐसे आयन ना, तनी देखन त लालच लाग गा जिज्जी, त हम ज्ञान काट लई चली थुआ रे, अनरा पुरबहा कहिन ना जिज्जी, हम ये अपने मन से ना आए हैं रे। अरे जिज्जी, अरे जिज्जी, सोचन ना कि, अरे का कहा जात है, तनी देखे बाभन बिसुन खवाई दिया बा, गोभिया के पकौड़िया कौड़िया बनाए के रे जिज्जी, त तुहरे खेतवा में बढ़ंती होई हमार जिज्जी, गलत कही तब कहा जिज्जी। हे जिज्जी, हम अपने मन से ना आए रहन, न तो ललका कहे रहन कि चलो चराई लावा जाए। मने तू दुजने यही ना दीद चप्पर है मैं कि ना दिया तुहन दुजन का तो आओ घरे खाओ, चराओ, उकराओ। या जिज्जी, राम दे कहित बा जिज्जी, बहुत मन कहत रहा, सोचन दुइ ठे बभना खवाई देबा जिज्जी, हमार गलत ना कह दे जिज्जी। रुक जाओ तन्हा दुइ जनी, आ तोहरा दुइ जन का आज हम सटिया बहाई डारब जानियो। आ तू चोरी चमरई कथे आज गंधुआ बहाई डारब गौआ भरम तोहरा दुइ जन का। अरे बहिनी ललका मार डारी है, भतारी काटी हम्मे दादा रे दादा। अरे गाड़ी काटो मार डारी है, पुरबहवा दादा गोभी खाती। रुकी जाओ दादा तू, रुकी जाओ, आ तुहार हम करनिया बनाए दिया भाई। अरे दादा तू हम्मे मारत है पुरबहवा। इन्हें भतारी काटो के गोभी के खेतम गाड़ी दियो इन्हें, इन्हें लिए आज ये लई लिए खाली चपुआ इन्हें खाली मरबाई करो आज। ये जीजी बहुत मारता है नहीं है, ये बहुत मारे सीख गया है, तो हत्थे लाठी देखा तो तेरी धर दिया थी ही। नहीं तो आज बहुत पायु गया है नहीं है। मने का मर तबला वाला फूट जाए भतारी काटो के। बहुत कचवाई दिया है नहीं है। या जीजी, लागत भाई मटकी मर मराई गए बका जीजी, अब हमारे दो लोग बाझा जाई। अब का करा जाए हुआ पुरबहा तब? या जीजी, हम तो कहित बा ना, चलो इन्हें गोभिया खेतम लुकवाए दिया जाए, कौन जरूरी कि हम सबका जाने चाहिए। अरे जब भूसा वासा जब दुइ चार मिनट आ जाए, हाय हो कह दिया जाए, तो जनिए कि रहे दोनों मिली ना हुए। या बहनी जब कहूँ हुआ सुआ सा आई के बताओ का हुई हुआ है? अरे जीजी, कुछ ना आई हुआ सवास, चलो यहीं पटको ये खेतवा में, वहीं बड़की गोभिया नीचे गाड़ा विन है। तो उठा गोभिया तसलावा लठिया इन्हीं को परा रख दी, हम तो कहित बाय। आही रे मोरी मैया, याद है बड़की भौजी लुकवानी है, मो जान पड़ता बाय, कौनो मार मोरी के लुकवा दिया है रे। अरे बहिनी का करी, अरे हम हो जात रहने या काहे बहिरे। अरे देखें जिज्जी, है गोभिया तसलवा लठिया नीचे मुनी रहे जिज्जी के हाथ में चक्कुया रहा बहिनी। अरे बहिनी हमार तो हालत खराब होइगा देखे बाद। और बहिनी आगे पुरबहा से पूछ ले दादा हम का बताई। अरे बहिनी, मार जिज्जी का कौनो मारे कूटे या ना या बोला ले रहा बहिनी, हम तो कहें गमा वाले का बोला ली तब गोहराई। तब ले ललका जिज्जी कहीं ना दादा, हमारे जिज्जी का निकारो कौनो मुन दिया है वही तसलवा नीचवा। मैं जिज्जी हमार बची है कि जी है, कौनो पता नहीं बाई जिज्जी हमरे। अरे बहिनी, तुसे का बताई, तब गोहरिया लगा ना तो तोहरे लोग दवाई के आया है यो। मर बहिनी जुगो अभी जीव का काल होइगा जिज्जी के रे। लेकिन तो बड़की जिज्जी कहूँ गया ना आए रहे, आए रहे नहीं भी यहाँ गोभिया खेतवा रखा है, आए रहे कहीं कि क्यों गाँव बतावा कि तोरे गोभिया खेतम क्यों हला बाई, तो वह आए रहे देखे भालाई। तो क्या मार सकत बाई जिज्जी कहीं है? वाह बहिनी, आजकल दुश्मन कौनो भरोसा रहत बाई हुआ है। अरे मन में आल बगन में छुरी रखी है। हमरे मुंह पर हमार वाली, तोहरे मुंह पर तोहर वाली करी है। जिज्जी के ना जानी किस दुश्मनिया रहते का कुंभी न रखवे। तेकर बित्ता भर के रवा परे दादा, जिज्जी हमरा मार डारे है ते। तो तोहरी कटनी के अपने माल के अपने सरापत है। अरे बहिनी का करे कि रवा पिरवा परे बहिनी। अरे बहु खाई मन कहीं से गोभी सोभी त जिज्जी रुआ की नहीं है। त मार मुई के धई दिया जिज्जी कही है। हाँ, छड़वाएम ना जब बड़की भौजी। का उछिन्ने करबै तो दम लियबै। अरे बहिनी, अच्छा जिज्जी का लई चला हुआ, तनी इनके पानी वानी छिटकारा हुआ, सवा सा बेचारा मरी जन, ना जानी कहिया से मरी परी है इन। हाँ, सही कहत है पुरबहा बहिनी, लेके चला पकड़ा लियो तो हुआ, भारी शरीर के बाई, अकेले ना जइहैं जिज्जी। हाँ बहिनी, जिज्जी ना जानी कौने जन्म पपवा भोगत है हमार। भतारी काटो रंडिया, भतारी काटो नहीं कहे, गाड़ी काटे, एक गोभी फूल नहीं दिहा हइन, ये बचा निकरी, एक फूल गोभी खिस्सा लगाए रहा, बीरो मैया रंडो। या बहिनी तनकी पकड़ा ले चला फुलगेना, बहिनी चटकीला तहूँ पकड़ा ले चलो तहूँ, हमरे दिमिरी बहिरा जात रहे न तो उठेबे जिज्जी कहाँ तो होई जाई बहिरवा हमरे, अब इन्हें उठा ले चलो, तनी आइत बाय हम दुई जनी। हाँ, हाँ, जा भौजी, हमें दिमिरी पकड़ ले जाब जिज्जी, ना जानी कौने करम कमाई भोगत हिन। चलो भा पुरबहा तनी बहिरवा से निपटिया बचाए हुआ। लइके चलाओ बहिनी, भुआ गवा, अब का करबा और।